तक। आर्डर दइ दी कि हे बहिनी, पातर पातर कथरी सीतू, तो वही का बिछाइत, बड़ी गरम लागत है रतिया के। चली बूढ़ा की ता दोपहर में पहिले खोल बनाई बहिनी, तो वही लागे कथरी सिली, तो वही लागे बूढ़ा संझा के बिछावे, हाँ, नाही तो। ए तो जीव जा रहे हैं बहिनी कि हम काव बताई। इतनी गुस्सा लागत है बूढ़ा के ऊपर। सारी दुपहरिया किंचा ओंघाई लागे मनई सोवे दुपहरिया में, तो इनके कारण से हमार जीव जरी जात है। बूढ़ा एक नहीं एक टहल अढ़ाए रही है, हारे से चूटब तो कुदारी में लगाए दइहे। बनाए खाए के बहिनी फुर्सत न पाओ कि वही लागे हमका दूसर टहल बताए रही है। अरे हे मोटकी मेहररुआ, अरे सुनती हो? अरे देखा तो तोई ता सड़िया लावा ही, ठीक है सड़िया ही नाय। पाँच साड़ी लावा एकट्ठे लिया, अब जितना मन कहे उतना पहिना, 5-6 महीना अब तुम्हें बोले का नाय ना। ओके बाद कम पड़े तो फिर लाए दिया तोरी ताए, अच्छा। अरे बनवारी जी, सब हमरिन ताए लावा बाटे। अरे मम्मी को ताए अपनी कुछ ले आवा हुआ था का दो साड़ी, अब बिट्टी के ताए ले आवा हुआ था, सब काहे हमरिन ताए इकट्ठे सब लाग धई दे हा। सब ना लावा होते हमरी ताई, एक आध दो ठो ना ताई ले आवा होते। अरे यार, तू पहिन तू, अम्मा के बाद में सोच तू। तू पहिना, अम्मा के ताई फिर लाए दियब, का अम्मा के हइये नहीं ना, अम्मा के तो हइये बा, पहिनबे करत ही। अब बिट्टी के जौन है, उनके ससुरे में अपन पउबे करत ही, पहिनबे करिहे जसमन के हो। तू का जानी का मान के बारे में सोचा तू, अपन सोचा बस। ए सुनता है, ई जौन सड़िया लावा बाटे, ई सड़िया तो बड़ी सुंदर है, नीक है, लेकिन 3-4 हजार के हुए ना सड़िया ई। अरे तो 4000 के सड़िया बा जानी मोटका ना, एक ता तोरी ता लान कन का माँ मोटकी मेहररुआ पहिन के तो हमें देखाए कि तो के देखित केतरी सुंदर लागत है। एक ता तोरी ता लाए न जानियो। ए यही पन्निया में ना, जौन पन्निया पिछवा धरे आहो, ये में काजू है, बादाम है, तेल है, साबुन है, सब चीज लावा ही तोरी ताई। आ चिप्पे लइ जाके धइ लिया, खायू अपन। अच्छा, त उछिन्नी काटू अपनी मेहरी के ताई काजू और बादाम और किशमिश लावा है। लावा, खवावा त बताई वही लागे। हाँ, नाही त चले तोहर रानी खाए काजू बादाम किशमिश आज खवाऊ। आज ठवर साड़ी लावा अपनी मेहरी के ताई, काजू बादाम, गरी छोहारा मुनक्का लावा बाटे, तेल साबुन क्रीम पाउडर लावा बाटे। उछिन्नी काटू, ए बनवरिया, उछिन्नी काटू, मेहरी कहम ज्यादा बाटे, मेहरी के मुँह देख लिए, बस फूल के गदगद होइ जइहें। जवन जवन मेहर कह दे, तवन तवन ये करिहें। ए मोटका ना भैंसिया गदहिया, खाए खाए काजू बादाम, भैंस होइहें, गदही होइहें, मोटका ना खायो, तोका खवाओ, मरे मारा खा लो, तब जानब। चल तैया बा उठाए के बिटिया खिया ना पहुँचा देन सारा सामान, जितना काजू बादाम साड़ी धोती आई बा, तो तू कहू फलानी का कहत रही। जान गऊ कि नाहीं मोटका ना। जवन जवन हमरे बेटा का अढ़ाई दइहें, तवन तवन ये उछिन्नी काटू लाए के धई दइहें। बड़ी भैंसी उगता, गदहे उगता, मोटका ना की ताई। तवन तवन लाए लाए इनका हाजिर केहे रही। आ ये खाए खाए मोटका ना गदही हुअन जाती हैं। चलता ही, चलता ही अब्बा देखब कहाँ धरे बाटी मोटका ना। चलता ही देखब। आज अब्बा कुल घरे भरे भियर हार के तो अब्बा लइ जाए तै पहुँचा दिया बाज। बिटिया खिया अपनी। अरे, अरे भैया रे डांड का जानी कहाँ धई दिस लइ जाए, कौने बिली में लुकुआ दिस मोटकी। ना मिलत है। खाए के बॉडी बनाई है, बॉडी। बॉडी बनाई है, बॉडी बिल्डर बनी है, भैंसे हो गदहे हो। खाइन का खवाऊ, आज हियर डार, बिना हियर डारे माना बना। का जानी कहाँ चली गए बा। ये ठैया हइयो ना, देखातू ना ना। आज जल्दी जल्दी चुप्पे हियर ली, लइ जाके केहू के दे दी हाथे, केहू के पहुँचवा दी बस। आज ये से गायब कर दी अब। हमार हाथ गोड़ पिरात है। ए हमार बेटा उनु जौन बाटे बनवरिया, उ छिन्नी काटो। ए कबो न कहे ला महतारी दाँती तेल ले चली लगा लिए, गोड़ हाथ नीक होइ जा। चाहे हम चले पाई, चाहे न चले पाई। हमका नहीं ये कबो लखते। मेरी ता काजू बादाम किशमिश सब लावा है, खावा खावा गदही करे के ताई। लेकिन अब तो बड़कई माई वही रही, हम थोड़ा वही उनके माई, वही वही उनके माई, वही लइके आई ही। तो पहले अपनी माई के देखिए, पहले हमका देखिए, हमका का देखें? का बताई बहिनी, सोच त लेहन बिटिया खिया सामान पठाई, लेकिन पठाई त केका लइके पठाई? जात ही वही चटकिलिया के मनसेधुआ के हियरब, वही के साथे पठउब। कह दिया भैया लइ जाते दयौते, आज हमार किंचा बेटा मदद कर दिया थे, बस और कुछ नहीं करे के बा। केहू के ऊपर जल्दी से मैं विश्वास करबे नहीं करे, न केहू लाइन जे। वही चटकिलिया के मनसेधु है, वही जाही लइ जा, लेकिन चटकिलिया तो हमारे मोटकी से बोलबो नहीं करता, लेकिन मोटकी से दुश्मनी बा, हमसे थोड़ो बा। हमसे तबाह नहीं बहिनी, और हम जात ही वही चटकिलिया के मनसेधु घेरब। ए मोटका ना जानी कि का बूढ़ा हमार देखती है, मुला एका ना जानी कि पूरा देवलिया के अणवा अणवा लखती है। धरा मोटका ना, धरा बात तोहार ना लुटा देन तो कहू काजू बादाम किशमिश, जौन पाँच ठोर साड़ी भतार से मंगाई बाटू। गदहियाऊ, भैंसियाऊ नहीं के। अपने के आगे ना हमार लखन, ना हमारी बिटिया के लगे कबो ये। बस अपना पहने नीक नीक, अपना ओढ़े नीक नीक, अपना मनसेधु में लाए लाए धरे हर महीना चिराए चिराए नई नई एक एक साड़ी, एक एक साड़ी पहन पहन देखा देखा हमें के जारत है मोटकी फतार काटी। आज पहनाओ इनका मोटकनो हथियऊ का घबरान काहे बाटी। देखता भाई ये लोग है, यतना हमार पतुआ मंगाए बा बेटवा से हमारे सामान। देखता पूरी पन्नी फुल ली है, आ एक ता झोरा बदल देता है कि पन्नी में ले जाता, झोरा में बेटा उन्हों लावा रहे, लेकिन पन्नी में लेके जाता ही। चुप्पे झोंका पन्नी बदल दीत है। और लइ जाता चुप्पे चटकिलिया के मनसेधू के हाथे पठवा दियब। आज बिना पठवा देहे मानब ना। आज इनका मोटकना का पहिने न दियब धोती, और काजू बादाम मुनक्का एका खाए न दियब, और तेल साबुन यूज करे न दियब। लगावे तो बिल्कुल छाँटे धोए नहाए तो दियब ना। एका अपनी बिटिया के सामान सब पठाई दियब बिटिया के ससुरे। जाए हमार बिटिया खाए पी के किंचा मोटाए तो आए, तंदुरुस्त होइ जाए। ए मोटकना ऐसे खाए खाए भसीड़िया और न चले पइहैं गदे हऊ, और हमारी सारी टहल करवइहैं। जाता ही जल्दी से चुप्पे चुप्पे दइ के चली आउब, वहीं ठाई कहूँ दुआरे मोहरे यहाँ नाही, कहूँ चली गई बाटी मोटकना, खेते सवाने में लागत डुअल के बाटी, चुप्पे से जाई दइ के चली आई, अटुआ दी सामान बस। जब से बेटवा हमार कमाए के आवा, तब से ई मोटकी एक नहीं एक, एक नहीं एक खर्चा लगाए रहत हमारे बेटवा के जीव का। सारी रुपया यही मोटकी व्यर्थ कइ देती है। तेल आए, साबुन आए, साड़ी आए, धोती आए, एक नहीं एक परेशानी ओकरे जीव का खड़ी किहे रहा। आज पहिनिहैं, आज पहिनाउब इनका मोटकनौ का। काहे घबरानी हो मोटकनौ? हमार जीवा जरत है, जान ले सामान देखे। जब तक अटुआ न दे, तब तक हमरे दिल का संतुष्टि ना पहुँचे। एका जान लिहु भैंसियऊ। का जानी बहिनी घरा बा चटकिलिया के मनसेधुआ कि कहूँ गा बा। लइके तो चलता ही बड़े बातू से। हे भगवान, मिल जाता तो मजा आइ जाता बहिनी, पहुँचवा दे जल्दी। नहीं तो घरे धरे के परे, अस न हुए पतोहिया हमार जान जाए और जीव मा खलवा खभार मा लागे। बेटौना हमार जान जाए तो ये कहे, हमार माई पतोह, हमारी मेहररुआ पहिनब ओढ़ब देख ना मांगती। इसे पहुँचा दी, धरब बेकार है हियाँ। ए बेटवा, तोहरे लगे आएन बहुत जरूरी से काम से। हमार कमवा सुन लेते बेटवा, तो बहुत बढ़िया रहा है। का बा अम्मा, का इतना बलाई हो? कवन काम है? वैसे तो मौका नहीं ना, मैं करबी सींचे के बाद खेते में पानी लगाई, जाता ही मैं खेतवा का। अरे नाही बेटवा, बहुत आशा लगा के तोहरे लगे आएन बाबू, सुन लेते बेटवा, बच्चा। जाते चला जाते यही जौन समनवा लेहे आई हथवा मा, एक ले जाते हमारी बिटिया के यहाँ पहुँचावे के बा, आ ले जाते भैया दे तो। हे माई, ई केका या समनवा तू बिटिया के यहाँ पहुँचावतिया? खरीद उरीद के लाई रहू का? ए नाही बेटवा, समनवा खरीद के ना लाई रहेन, ई हमार बेटौना हमारी पतोहिया के ताई लावा रहा। बस हमार मना कहिस कि हम अपनी बिटिया के यहाँ पहुँचा दी, अब बेटवा केहू जाने न पावे। बस इतना केहू गाँव देश केहू जाने न पावे, बस बेटवा, ई हमरन तोहरे पेटे में रहे बस, और केहू न जाने पावे। एका चुप्पे लइ जाके हमारी बिटिया के हाथे देहो बस, और केहू के देबो न केहू बेटवा, लइ जाके देहो हमारी बिटिया के। हमार बेटवा पतोह तो बिल्कुल कस्ताई जनई न पावे, वैसे तो बताओ न बेटवा, नहीं तो जान जाए तो हमार बड़ी बदनामी हुए भैया, और बतायो न केहू से। अरे अम्मा, तू यह का चिंता ना करो, केहू बिल्कुल जाने न पाए, और ना कानो खान तोहार बेटौना पतोहिया जाने पाए, हियाँ तक कि हमार मेहररुओ न जाने पाए। हम वहू से न बताउब, ये ऐसा पहुँचाउब कि तोरे केहू जनबे न करी। घबराओ ना तू, बस एक हरजाना खर्जाना हमें दे दियो, जवैया तना रहे, लेकिन तू चिरौरी करती तो हम जाब, और जवन पहुँचाए पहुँचाए दे, केहू जाने ना, हम ऐसे चुप्पे से पहुँचाउब, तू घबरा ना अम्मा बस। अरे बेटा, बस उहे हम चाहते रहेन कि केहू जाने न पावे, बस हमारे बिटिया के लगे सामान पहुँच जाए बस। हाँ, तो बस सोचा तोरे बिटिया के लगे सामान पहुँचा, जानू, एकर चिंता ना कर, तो पहुँची ना, पहुँच गा, जान लिया, हमारे हाथे में आएगा तो पहुँच गा। अब तू टेंशन छोड़ दिया, केहू जाने ना पाए तोरे घर के मनई, ना गाँव देश जाने, ना हमार मेहररुआ ना जाने, हम केहू से बतौबे ना करबे। बस तुम्हें 500 रुपया खर्चाना दे दिया, हरजाना बस। हाँ, ठीक है बेटवा, जाना हम तुम्हें देहन 500 रुपया, तू जा बस, तू जा, हम तुका दे दिया 500 रुपया। हाँ, तो ये मना कहता है भैया कि सामानवा ले चली, हम दे दिए अपनी मेहररुआ, सब कहते रहे कि हमारे नैहर में बियाह परा बा, हमारी बहनी का सड़िया ओड़िया लाई दे, कहिया लिया बा। अब बस लिए से गवा फुर्सत मिले पैसा पैसा खर्चा करे से। अब ऐसे बढ़िया नीक नीक साड़ी आई बा, काजू बादाम, क्रीम क्रीम, पाउडर, लिपस्टिक, तेल, साबुन सब बाय हम। ले चली अपनी मेहरारू दी, हमार मेहरारू पहिने 4 दिन लगाए, महीना 15 दिन मिले फुर्सत। हटाओ, चले 1 घंटा बूढ़ा के बिटिया के यहाँ जाई, सारा दिन खर्चा करी, खर्चा करी, देख लिया बूढ़ा जौन कहिए तौन होए, जब अइहे तब अइहे और हन लइके बूढ़ा टूढ़ा। अब लेकिन बूढ़ा के बिटिया के ना जाब दिए, चाहे जौन होइ जाए। बिटिया के आगे बूढ़ा पतोहिया के देख ना मांगती, पतोहियो पहिने ओढ़े हमार, सिर्फ बिटियावा पहिने, नहीं तो पतोहियो पहिन ओढ़ लिए बूढ़ा का। आज तो बूढ़ा तोरे बिटिया के लगे सामान पहुँच भा, काहे घबरान है बूढ़ा टूढ़ा, जवन तू हमका लायक सामान देहे बाटी। बूढ़ा सोची बिटियावा के पहुँचा दी, बिटियावा हमार खाए पी के मोटाए भसीड़ हुए, हियाँ पतोहिया चाहे टिड्डाए के होइ जाए, झेंगुरे के टांगिन, ओसे मतलब ना हुए, बेचारी लाए अपनी मेहरारू ताई, ये बूढ़ा उठाए के अपनी बिटिया के देती हैं। अब ना उनके मेहरारू पहिने ओढ़े खाए पे, ना इनके बिटिया बूढ़ा के। अब एका ले चलता ही सीधा दिया अपनी मेहरारू का, और का करबे? हैं, नाही त जाओ, बूढ़ा मस्ती लियो कहूँ बैठ के, जौन हुए तौन देखा चाहिए, निपट लिए बूढ़ा तुमसे हम। ए कहो सुनतिया, देखा का लावा ही तोहरी ताई, तू मंगावत रहू ना हम अपनी ताई सड़िया, और देखा चार पाँच ठी सड़िया लावा ही, और कुल सामान वामान बाय हम। हैला ले जा, धैली अपन पहिनू सड़िया, तोरे बहिनिया के बियाह पर बा, मंगावत रहू, हम कहन लाओ लेहे चली सड़िया। या मोरी बहिनी, हमें तो विश्वासवै ना आए रहा कि तू एक दाई कहे ले आउबे हमरी ताई तना सामान। गजब एक दाई कहन लाग दे देहा। हम तो कहन का जानी लावे कि ना लावे, कही देखी एक दाई ट्राई करी, ला दे तो लाइन दे, नहीं जौन बा पुरान धुरान हुए, पहिन के जा अपनी बहिनिया के बियाह। लेकिन चला चार पाँच ठी ले आ दे, एक ठी दुई ठी अपनी बहिनिया के दे दे, हमहू पहिनब सड़िया। अरे तो का करी, का करी, जो तू कहे रहे तो हम कहन लाओ लेहे चली, मेहररुआ हमार मंगावत रही, पैसो रहा लगा, हम लेहे आएन। चला लाग धै देना, छुट्टी बा, बार बार मंगावे से तुसे कहे तो फुर्सत बा। भले बा, 4 रोज पहले लाग दे दे हमारी ताई सामान हमार। अब भले बात है, रोज रोज कहाँ से फुर्सत रहे। चला ठीक है, लइ जाई सामान सुमोन धरा घरे। अब हम जात ही अब खेते करबी सींचे आए, जाई, जाई, चला जाई सींच आई। अब चला तोहे टेंशन से फ्री होइ गयू, छुट्टी बा, सामान ला दे तोरी ताई। नाही, तू जा खेतवा, करबिया सींच आओ, हम सामान वामान धइ देबे। चला ठीक है, फिर हम जात ही, हाँ, खुशी हो नाही, सामान देख के इतना कुल्ले कपड़ा लत्ता तोही ताई। अरे तू खुश के बात ही ना करो, हम एकदम देख के कपड़वा गदगद होइ गएन फूल के। अवर हम तुसे काव बताई, इतनी खुशी है कि आज हमार खुशी फूले ना समाती है, इतना कपड़ा देख के, चार पाँच ठो साड़ी। 7 रोज होइ गए बिटिया के यहाँ सब सामान सब पठाएन, वसो तो बिटिया हमार तुरंते फोन कइके बतावत, आ का जानी का होइगा कि बिटिया हमार फोन कइके ना बताइस। लाओ फोन कइके हम बात कइली, खुदे पूछ ली बिटिया से, अपन एक बच्ची सामानवा पाई कि ना है। एका घंटिया जाती है, उठा लियत बा, भल बढ़िया बा। बच्ची हमार फोनवा बतला ली, हाल चाल मिल जाए, सामानवा पहुँचा कि ना है। हेलो, हाँ बिटिया ठीक है, और हाल चाल सब भले है? चला बच्ची भले न चाही, गेदहरवा भले हैं? भले बा बच्ची, लड़के बच्चे भले रहत है, भले रहत है। और गवहिया भले हैं ना? हे बच्ची, एक ठी बात पूछइया रहन तुसे, कहत ही कुछ सामान तोरे खिया पठाएने, और पहुँचा कि ना पहुँचा? ये भाई बड़े गोलिया के हथवा पठवाए रहेने, वो कही माई तोरे घर, तोरे बिटिया के लइ जाके दइ दिया। हम कहेन ठीक है बेटा, लइ जाके दइ दियो। आय, का कहत है बच्ची? सामान वामान तोरे लगे ना पहुँचा? या मोरी माई, तब कहाँ ई गोलिया उछिन्नी काटा किया का लइ जाके दया सामानवा? हाँ, ही रे दैया, बड़ा सामान रहा बच्ची, चार पाँच ठो साड़ी, काजू, बादाम, तेल, साबुन सब रहा बच्ची ओहमा। लइ ना गवा तोहरे लगा का, गजब होइ गई तो बच्ची। एक तो यही जान लिया बच्ची, सुनते हम झूर परि गएन। अतरा ले कुल सामान हम पठाएन, बताओ तोरे लगले ना पहुँचा, के का उछिन्नी काटा लइ जाके दया आई सामानवा। रुका, अब हम जात ही गोलिया से पूछी थी, का किहिन के का दया आई वे। ई बतावा गोली बेटवा, तू का सामानवा देन कि हमारी बिटियावा के यहाँ पहुँचा देव, तू सामानवा का कइ डारे हमारी बिटियावा के यहाँ ना पहुँचावा? किया का दे देहो लइ जाके भैया? अरे माई, अहो कहबू तू झूठो बोलबू, हम तोरी बिटिया के यहाँ सामान पहुँचाएन, इतना झूठ ना बोलू, जान गऊ कि नाही अम्मा। जब तू पहुँचाया हो, तुम्हारी बिटिया झूठ बोलतिया है कि माई हमरे के लगे सामान ना आयो बा। भैया झूठ ना बोलो, बस सही सही बताओ सामान कहाँ तू लइके गयो? बताओ, इतने कुल्ले सामान रहा, तीन चार ठी साड़ी रही, काजू बादाम किशमिश रहा, तेल साबुन निरमा रहा, सब सामान इतना रहा 3-4 हजार के, तू क्या का लइ गयो दयायो? कहाँ देहो तू हमरे बिटिया के सामान? तू क्या करे घरे दयायो लइ गयो? जा बूढ़ा, हम तुहे तौनी मॉडल समझाई, जो कह देन तोरे बिटिया के हम पहुँचा देन तो पहुँचा देन। अब एके आगे चाहे जवन तू हमका कहा। हम मान ना सकित, तू हमरे बिटिया के यहाँ पहुँचाए बाटे, तू कुछ हमरे बिटिया के देहे ना, झूठ बोलता है बस। हाँ बूढ़ा, ना पहुँचाए, ना पहुँचाए, का कइ लेबू तू हमार? का कइ लेबू बताओ बूढ़ा टूढ़ा, का कइ लेबू तू? ना पहुँचाए। काहे नहीं पहुँचाया? तू काहे के नहीं पहुँचाया हमारी बिटिया के? जो तू का हम सामान दे तो काहे नहीं पहुँचाया? कैसे पूछ के नहीं पहुँचाया? का के हो सामान? हमें दिया बस, हमें दिया नहीं, या तो हजामत बना दिया बात। ठीक है बूढ़ा, बहुत ज्यादा तू लड़ाई करती है हमसे, जबरदस्ती करती है ना, ना पहुँचाओ, का करबू तू? जाते तोरे बेटा पतोह सबसे बता देब कि तोहार माई तोरे मेहरारू के सामान सब अपनी बिटिया के यहाँ दे दी। जाते बताई थी, घबरान काहे बाटू बूढ़ा? वहीं तक का तो बात यही दाब देवैया रहेने, लेकिन बूढ़ा अब तू मामला आगे बढ़ा दिया थिया। अब गाँव जवार में सबसे घरे घरे बता दिया कि ई बुढ़िया बहुत कुकुर बुढ़िया बा, ये अपने बेटवा पतोह खाब पहिनब ना देख मांगत। जौन कुछ बेटा बेटवा पतोह खात पहिनत, ओका अपने बिटिया के यहाँ जरूर ही पहुँचावत, चोराए लुकाए, चाहे जैसे पहुँचावे। इतनी डाइन बुढ़िया बा ई। ए मोर भैया, तुसे हम हाथ जोड़ी था, हमरे बेटवा पतोह से ना बताओ और चाहे जौन करो, मुला हमरे बेटवा पतोह से ना बताओ। बस तू लइ जा सामानवा, हमें चाहे देहा भैया, चाहे ना देहा, लेकिन हमरे बेटवा पतोह से ना बताया बेटवा। वही क्या गयो बूढ़ा लाइन पे, अब हमें एक संती लाके 2000 रुपया दियो तो मानब, नहीं तो मानब ना। ना देबू बूढ़ा तो हम अब 3000 रुपया कह दिए भाई, का जान लो तो लाके दियो, नहीं तो हम जाब बता दिए सबसे। जा लावा बूढ़ा, बहुत जल्दी दिया, जा लावा, देर ना लगाओ। मुला हमरे बेटा पतोह से केहू से बतायो ना, गाँव देश में केहू से बिल्कुल बतायो ना, सांस ना लेहो बस।